का हो, कुछ सुनत हयो? एतनी देर से तो सुनते हई, अउर जौन बाकी होय सुनाई देव। अरे ऊ बतिया नाय कहत हई। तब कौन बतिया कहत हयू? कहत हई हऊ जौन झिनकुआ रहा है, का हो, ऊ तो बौचट ही नाई रहा ना? तू जनतेउ नाही, पड़ोसी आके हमसे बतावत रहिन, ओकर बियाह होइ गए, बहुते सुंदर मेहरारू पाए बा। कुल खबरिया लगाए रहत हू, केकरे घर में के आए बा, कौन दुलहिन आए बा, काव लइके आए बा, काव नाय लइके आए बा। अरे ऊ लइके आए बा, तू काहे इहाँ कूदत हयू? लाओ 500 रुपया निकालो, जाई दुलहिनिया देखि आई। अरे 500 रुपया तनी ढेर नाय होइ जात बा? दुलहिनिये देखे जात है, उन्हें 100-50 रुपया दे देव। का करबू 500 रुपया दे के? बेइज्जती करावे में लाग हो का? दुलहिन देखे जाए 100-50 रुपया लइके। लागत बा तू पैसवा वैसवा देबो नाही, ऐसे बतकहिया में फंसाए हो। जात है तोहरे कुर्तवा में से हमही निकाल लेत हई। अरे मोरी माई रे, पतोह के रहत भरे में बुढ़ऊ कपड़ा बैठ के धोवत हईन। का हो ए चाचा, ई का हम देखत हई? घर में एक ठू पतोहियो आए गए, तब अपने हाथे कपड़ा बैठ के धोवत है। तू कौने कमवा से यहाँ आए है, पहले ई बताओ। कहत हई चाचा, दुलहिन देखे आए है। तनी बोलाए देते चाचा अपने पतोहिया के, दुलहिनिया हमहू देख लेइत। यही बोलाए देई दुलहिनिया, यही देखबू? घरा में चल के बैठो, अब्बे बूढ़ी अउते होइहें खेतवा में से, देखाए देइहें दुलहिनिया। कहत हई दुलहिन, एतनी सुंदर बाटिउ, तुहें और कौनो लड़का नाय मिला रहा, इहे लड़कवा मिला रहा बउचटवा। माई बाबू जहाँ बियाह कराए देथिन, वही में खुश रहे चाही। तोहार अपने माई बाबू हैं तो सौतेला नाय न हैं। चलो कौनो बात ना है, तुहें तो पसंद बाय ना। एक ठू कहावत तो सुने होबू दुलहिन, राम बनाइन जोड़ी, एक अंधा एक कोढ़ी। लेकिन यहाँ ई कहावत ठीक नाय बैठी। यहाँ कहावत ई ठीक बैठी, राम बनाइन जोड़ी, एक बउचट एक गोरी। तू तो अबहिन नई नई हो, यहाँ के बारे में का जानबू कि सास कैसन है, ससुर कैसन है। अब अपने मनसेधुआ के तो देखते हो कैसन बा, ओका तो हम्मे बतावे के नाय होई। देखियो नाय दुलहिन, ससुर आ रहे दुलहिन देखावे, एक नंबर के छिनरा हैं, तनी बच के रही इनसे। और तोहार सास जौन हैं, एक नंबर के कंटाइन और झगड़ालू हैं। तू यहाँ दुलहिन देखे आए हो कि दुलहिन बिगाड़े आए हो? लेकिन तनी चाची एक बतिया ई बताओ, कैसे पाए गए? काव कैसे पाए गए? दुलहिनिया, दुलहिनिया, इतनी सुंदर दुलहिनिया बउचटवा कैसे पाए गए? अब ना चिरैया उड़ी बाज उड़े वाला बा, अब ना चिरैया उड़ी बाज उड़े वाला बा, राज करा दुलहिन माहौल बदले वाला बा, राज करा दुलहिन माहौल बदले वाला बा, वेशभूषा उहे रही रंग बदले वाला बा, वेशभूषा उहे रही रंग बदले वाला बा, राज करा दुलहिन माहौल बदले वाला बा, राज करा दुलहिन माहौल बदले वाला बा। चली बहिनी, जल्दी जल्दी केरमुआ सगवा नेर नार के काट नाई, ओका धोए के साग बनाई देई। सोचत है आज साग भात बनाई। वैसहू केरमुआ के सगवा हमरे सास ससुर के बहुत अच्छा लागत है। ए दुलहिन, दुलहिन, अरे वाह दुलहिन, केरमुआ के साग बनवे जात हउ। तू तो हमरे मने लायक खनवा बनावत हउ। एक बात पूछी दुलहिन, तू तो अबहिन नई नई आए हउ ना, कैसे जानू तोहरे सास ससुर के केरमुआ के साग बहुत पसंद है? अम्मा, तू कलिया बाबू से बतियात रहू तो हम सुन लिए रहे कि तुहें केरमुआ के साग बहुत पसंद है, तो हम सोचे कि लावा केरमुआ के साग और भात बनाई देई। ई तो तू बहुत अच्छा किहू दुलहिन, तबे तो हम जाने कैसे हमार पसंद तू जान गयू। लेकिन दुलहिन, एक बात तुहें बतावत हई, केहू आपस में बतियात रहे तो ओकर बतिया कान पार के केहू के नाय सुने के चाही। अम्मा, कनवा पार के नाय सुनत रहे बतिया, बाबू चिल्लाए चिल्लाए बतियात रहे तो ही कहीं हम जात रहे तो कनवा में हमरे आवाजी आइ गए। चलो कौनो बात ना है दुलहिन, अबहिन लड़कई बुद्धि बा, रहत रहत सब सीख जइबू। कहत हई दुलहिन, हम जात हई खेतवा में, बुढ़उओ खेतवा में बाटिन। ई कहत हई तनी घर दुआर खियाल रखियो, अगर केहू आइ जाई तो कायदे के खटिवा पर बैठाए दियो, तनी उन्हें दाना पानी पूछ लियो और कह दियो अब्बे अम्मा खेतवा में से आवत हईन। के अवैया हईन अम्मा? केहू के बोलाए हो? केहू के बोलाए ना है दुलहिन, ई कहत हई अगर केहू आइ जइहें तनी कायदे के बैठा के पानी वानी पूछ लियो। अब घर है तो रोजे केहू न केहू के आवा गवा लगे रहत है। ठीक बा अम्मा, तू जाओ खेतवा में, इहाँ कुल हम संभाल लेब। कि बाटे उमर कमर लचकनिया, बाटे उमर कमर लचकनिया, जब खींचे लू निहुर के पनिया, जान मारे। बाटे उमर कमर लचकनिया, जब खींचेलू निहुर के पनिया, जान मारे झुलनिया ना। लागत बा स्कूटरवा में तेलवा और भरवावे के पड़ी। अबहिन कल्हियाँ 100 रुपयवा के तेलवा भरवाए रहे, अब आज देखो खतम होइ गए। चलो देखत है रहिया में कहीं भरवाए लेब। का हो, कहाँ से आवत हो? आवत नाही है, जात है। जात हो? अब कहाँ जात हो? अरे बजरिया वजरिया कुछ नाहीं करे के बा, बस खाली टोकही जानत ही। अच्छा अच्छा, बजरिया करे जात हो, जाओ जाओ बजरिया कइ आओ, कौनो बात ना है। पहिले टोक दिउ, अब कहत है जाके बजरिया कइ आओ। तो कौन कहीं देश परदेश जात हो, बजरिया तो जात हो। का हो, कुछ सुनत हो? इतनी देर से तो सुनते हई, और जौन बाकी होय सुनाई देव। अरे उ बतिया नाय कहत हई। तब कौन बतिया कहत हई? कहत हई हऊ जौन झिनकुआ रहा है, का हो, उ तो बौचट ही नहीं रहा ना? बौचट रहा ना, बौचट हइये है। काहे, का है? तू जानते हो नाही, पड़ोसी आए के हमसे बतावत रहिन, ओकर बियाह होई गए, बहुते सुंदर मेहरारू पाए बा। केकरे मुँहा से सुने है बतिया मोटकी, और के कहत रहिन है? उ पड़ोस में जौन रिंकिया के मम्मी है ना, उहे हमसे बतावत रही, तब हम जाने हैं कि बौचटवा के बियाहवा होई गए, ओकर मेहररुआ बहुत गहना गुरिया रुपया पैसा लेके आए बा। कुल खबरिया लगाए रहत हू, केकरे घर में के आए बा, कौन दुलहिन आए बा, काव लेके आए बा, काव नाय लेके आए बा। अरे ऊ लेके आए बा, तू काहे यहाँ कूदत हयू? मेहरारू लोग के इहे कमवा है, दूसरे घर के चूल्हा चौका तक के खबर लगाए लेथिन। भैया सबके नाय कहत है, अपने मेहररुआ कहत है। एक बात बताई मोटकी, बौचटवा के भाग में लिखा रहा सुंदर मेहरारू पाई, गहना गुरिया लेके आई, और हमरे भगिया में खाली मोटकी भैंसिया लिखी रही, तो का करी दूसरे घर के देख के? तू दहिजरू के नाती बतिये बात पे हमें तनवा मार दियो। अरे खाता पीता परिवार के बिटिया है, तो मोट रही ना का, कोर्रा करत रहे का एक बेला उहाँ? लाओ 500 रुपया निकालो, जाई दुल्हनिया देख आई। का करे तू जइबू दुल्हनिया देखे? तू जब आए रही तो का ओकर माई तुम्हें देखे आए रही है? वैसहू मोट भैंस की नाई आए रही के एका देखे अइबे करते। उहाँ जाए हुए के नाय बाय तुहें, जब वो लोग तुहें देखे नाय, तू का करे देखे जइबू? चुपचाप 500 रुपयवा निकालो, जाके दुल्हनिया देखि आई। तब तोहरे माई के चलती रहा, जब केहू से बनाव नाय रखिए त काहे केहू पतोह केहू देखे जाई? अब हमार चलती बा, हमरे दुइ चार ठो लड़के पड़के हैं, बिहान के उनके बियाह होई, जब हम केहू के दुआरिया पर नाय जाइब तो हमरे दुआरिया पे के आई? यही से कहत है, लाओ 500 रुपयवा निकालो, जाई दुल्हनिया देखि आई। जब तक तोहार लड़कवे बड़ा होइहैं ना, तब तक वो भुलाए उलाए जइहैं कि? तू तो हमार बतिया समझबे नाय करत है। मुँह देखाई के बहाने जाए कम से कम बउचटवा के मेहररुआ के देखी तो आई, केतनी सुंदर मेहरारू पाए बा। गउँवा में सब बड़िए ओकर बखान करत हैं। अरे दुल्हनिया देखे जाइब तो तोहरे नमवा त बढ़ी कि फलाने बहू आए रही दुल्हन देखे। बतिया तो तू हमार समझबे नाय करते हो। लाओ निकालो 500 रुपयवा, जाए के देखि आई। अरे 500 रुपयवा तनी ढेर नाय होइ जात बा? दुल्हनिये देखे जात है, उन्हें 100-50 रुपया दे देव। का करबू 500 रुपया दे के? बेइज्जती करावे में लाग हो का? दुल्हन देखे जाई 100-50 रुपया लइके। बिहान के हमरो बेटउआ जब बड़ा हो जाई, ओकर बियाहवा हो जाई, तो जैसे हम 100-50 रुपया दे जात है ना, वैसे वहू लोग 100-50 रुपया लाके दुल्हनिया देख लेइहैं। ओतना केहू के नाई याद रहत है के केतना दिए रहिन है, तब तक भुलाए उलाए जइहैं कि? तू भुलाए जात होबो, सब केहू लिख के रखे रहत कि के केतना दिए हैं। लागत बा तू पैसवा वैसवा देबो नाही, ऐसे बतकहिया में फंसाए हो, जात है तोहरे कुर्तवा में से हमही निकाल लेत है। इनसे ज्यादा पैसा निकरे वाला नाय बा, काट पाट के 50 रुपया देइहैं। अरे मोरी माई रे, पतोह के रहत भरे में बुढ़ऊ कपड़ा बैठ के धोवत हईन। का हो ए चाचा, ई का हम देखत हई? घर में एक ठू पतोहियो आए गए, तब अपने हाथे कपड़ा बैठ के धोवत है। यही मारे गउँवा में चर्चवा होत बा तोहरे पतोहिया के, लेकिन हम तो कुछ औरे सुने रहे हैं। गउँवा में काव चर्चवा होत बा, काव ना चर्चवा होत बा, उ तो हम ना जनते। अब एकरे माने ना कि घर में पतोहिया आ गए तो कुल कमवा पतोहिए करे। अरे जब तक हाथ गोड़ चलत बा तब तक चलावत है, पीछे देखा जाई। तू कौने कमवा से यहाँ आए है, पहले ई बताओ। चाचा, आए रहे तनी बउचटवा के देखे। के का देखे आए है उ? अरे मोरी माई रे, कहत है चाचा दुलहिन देखे आए है। तो ऐसे कहा दुलहिन देखे आए है उ। तनी बोलाए देते चाचा अपने पतोहिया के, दुलहिनिया हमहू देख लेइत। यही बोलाए देई दुलहिनिया, यही देखबू। घरा में चल के बैठो, अब्बे बूढ़ी अउते होइहें खेतवा में से, देखाए देइहें दुलहिनिया। बैठे के टाइम नाय बा चाचा, भतवा चढ़ाए के आई, अब्बे उबाल खाए के गिर जाई। तब जाके भतवा बनाए आओ, ओकरे बाद आके दुलहिनिया देख लियो। चाचा, भतवा बनावे के बाद तुरंते दलिया चढ़ाए देब। तब दलिया भतवा बनाए के आओ, कहीं दुलहिनिया भागी थोड़ो न जात बा। चाचा, दलिया भतवा बनाए के बाद तुरंते तरकरिया चढ़ाए देब। अब दाल भात तरकारी तीनों बनाए के आऊ, तब तक बुढ़ियो खेतवा में से आइ जइहें, वही लागे दुलहिनिया देख लियो। चाचा, ओकरे बाद रोटिया बनावे बैठ जाइब ना। तू का दिना भर खनवे बनावत रहत हिउ? अरे नाही चाचा, दिना भर खनवा नाय बनाइब, औरो तो कमवा रहत है घरा में। जनबे करत है, सास ससुर तो हइन नाय, अगर रहतिन तो कुछ कमवा उन्हीं लोग से कराए लेइत, जैसे तू करत है। बतिये बात पे सुनावे बहुत बढ़िया जानत है। का करी, जाई दुलहिनिया हमही एका देखाई देई। चलो चल के दुलहिनिया हमही देखाई देत हई, मारे हन जान खाए ना हन। कहत हई बूढ़ी के आवे देव खेतवा से, दुलहिनिया देखाई देइहें, नाही यही लागे दुलहिनिया देखिहें। सबर बोल के तनको इनके बटवे नहीं किहा। ए दुलहिन, दुलहिन। आवत है बाबू, आवत है। बोलायो है बाबू? ए दुलहिन, कहत हई पड़ोस के एक जनी आहेन दुलहिन देखे। केनके दुलहिन देखे आहेन बाबू? अरे तुहैं देखे आहेन, और केका देखे आहेन? लेव देख लेव दुलहिन, इहे है हमार पतोहिया। अरे हाँ, दुलहिनिया तो बहुते सुंदर बा। एकरे माने जौन गौंवा में सुने रहे, सहिए सुने रहे। तू का यहाँ खड़ा है? जा तनी दुलहिनिया से बोले बतियाए देव। तो बोल बतियाए लेव, के तुहैं मना करत बा? अजीब रकम मनई है चाचा, बुढ़ाए गयो तोहरे बुद्धिया नाय बा। मेहरारू लोग के तू का करबो बतिया सुन के? तू जाओ ना, जौन कमवा करत रहे करो। अबे दुलहिनिया देख के हम जाते ही। गए बुढ़वा गए, तनी आपन कमवा कैले, जौन कमवा करे के लिए आए है। चाहे जौन कहो दुलहिन, जेतना तोहरे बारे में सुने रहे, ओसे लाख गुना सुंदर बाटियो। विश्वासे नाय होत बा हमरे कि बउचटवा इतनी सुंदर मेहरारू पाई। कहत है दुलहिन, इतनी सुंदर बाटियो, तुहैं और कौनो लड़का नाय मिला रहा, इहे लड़कवा मिला रहा बउचटवा? काव देख के पसंद किहू दुलहिन? गौंवा में एक से एक लड़का बैठा है, ओई लोग के ना पसंद कइ के बउचटवा पसंद किहू है। माई बाबू जहाँ बियाह कराए देथिन, वही में खुश रहे के चाही। माई बाबू हमेशा बिटिया के भलाइये सोचत हैं, खराबी नाय सोचतिन। बतिया सहिए कहत है दुलहिन, माई बाप जहाँ बिटिया के बियाह कइ देइहें, बिटिया वहीं न जाई। लेकिन चाहे जौन कहो दुलहिन, हमरे हिसाब से जोड़ी सही नाय लागत बा। तोहार अपने माई बाबू हैं तो सौतेला नाय न हैं। ई का तू कहत है? अरे हमार आपन माई बाप हैं सगा, तबे तो ऐसन करबे किहिन है। चलो कौनो बात ना है, तुहैं तो पसंद बाय ना। एक ठू कहावत तो सुने होबू दुलहिन, राम बनाइन जोड़ी, एक अंधा एक कोढ़ी। लेकिन यहाँ ई कहावत ठीक नाय बैठी। यहाँ कहावत ई ठीक बैठी, राम बनाइन जोड़ी, एक बउचट एक गोरी। एक बात कही दुलहिन, तुहैं देख के हमें बहुते तरस आवत बा। तू तो हमार बिटिया हयू नहीं, कहीं हमार बिटिया रहतिउ ना, ई बउचटवा के संगे तोहार बियाह हम करइबे न करित। पूरा परिवारे नाय सही बा दुलहिन, अब तुहैं का बताई हम। तू तो अबहिन नई नई हो, यहाँ के बारे में का जानबू कि सास कैसन है, ससुर कैसन है। अब अपने मनसेधुआ के तो देखते हो कैसन बा, ओका तो हम्मे बतावे के नाय होई। देखियो नाय दुलहिन, ससुर आ रहे दुलहिन देखावे। अरे कब से ससुर दुलहिन देखावे लागिन? एक नंबर के छिनरा हइन, तनी बच के रही इनसे। और तोहार सास जौन हइन, एक नंबर के कंटाइन और झगड़ालू हइन। अबहिन नई नई है ना, ऐसे दुलहिन दुलहिन लगाए हुइहें। यही मारे सोचत है दुलहिन, तोहार ई घर में कैसे बियाहवा होइ गए, कैसे तोहार गुजर बसर होई घर में। तू यहाँ दुलहिन देखे आए हो कि दुलहिन बिगाड़े आए हो? चाची, तू कब आयु? चाचा तो कहत रहन कि तू खेतवा में गए हयू। तोहार चाचा जाके हमसे कहिन कि बनवारी बहू दुलहिन देखे आए बा, तो दौड़त दौड़त हम आए, और यहाँ आए के देखत हई तो दुलहिन देखाई कम होत बा, बिगाड़ ज्यादा जात बा। हमरे इतना गरज कौन पड़ा बा चाची तोहरे पतोहिया के बिगाड़े के? अरे हम तो आए रहे दुलहिन देखे, ताकि बिहान के कह न सको हमरे दुलहिनिया के देखे अइबे नाहीं किहू। लेकिन तनी चाची एक बतिया ई बताओ, कैसे पाए गए? काव कैसे पाए गए? दुलहिनिया, दुलहिनिया, इतनी सुंदर दुलहिनिया बउचटवा कैसे पाए गए?